का हो जुगुर छल्ला दीदी, पलनवा सेट होइ गवा है ना? तो चला फिर बोला जाए, हैं? ठीक है, आज बुढ़िया हरे क बढ़िया नीक के धमकावे के बा। तोहरो बुढ़िया खूब सतावत है, हमरो बहुत सतावत है। हमेशा कहूँ कुचकुचाही, कहूँ अगबिगनी, कहूँ ढलाही, कहूँ ढोकाही, यह सब कहत ही। यतना अपन सके अम्मा बाबू मम्मी पापा दान दहेज दे के बियाह किहे हैं, आ यह जवन है ससुइये मारे यहाँ एकदम रहकुति भारू के यहाँ रहकुति कहत तो है, हैं नहीं ता। है तो भाभी बतिया फुरवे कहती है। चला फिर बुलावा जाए, तू लिखियो रिपोर्ट, आ हम मारब चुतरब डंडा। हाँ, हाँ, सही कहती है जुगुरा बहिनी, सही। और हाँ दोस्तों, आप लोग ना वीडियो देखने से पहले वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा पसंद आने पर, और चैनल पे न्यू आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। अरे, कोई है घर में? कोई है इस घर में? कोई दिख नहीं रहा है। हाँ, हाँ, बतावें साहेब, बतावें, बतावें, का हुआ है? अरे बुड्ढी, वहाँ क्यों छिपी है दीवार के पीछे? इधर सामने तो आ। बतावा, बतावा थानेदारनी, ई कैसे हमरे दुहरवा पाए पहुँच गयू? अरे मैं पहुँच नहीं गई हूँ, मुझे ये बताइए, इस घर में कोई बनवारी और मोटका जिज्जी के नाम से कोई इंसान रहता है? हाँ, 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 जरूरे रहथिन। बतावा, कौनो गलती होइ गया है का हमरे बनवारी से? ये पूछिए कि क्या गलती नहीं हो गई है, बहुत भारी नुकसान हो गया है बनवारी से। और 300 धारा 8 के तहत आप लोगों के नाम से जो है मुकदमा दर्ज किया जाता है और बनवारी और आपको हथकड़ी का कंडा लगाया जाएगा। तो आप लोगों को अंदर किया जाएगा 6 महीने के लिए। अरे दादा रे दादा, अब का होए? हम जेल के रोटी ना खाए पाउब। कौन से गलती होइगा, कवन जुर्म होइगा? अरे बुढ़िया, इधर सुन, तुम लोग ना बहुओं के ऊपर अत्याचार करते हो, अत्याचार, और उसको बहुत ही परेशान करते हो, इसीलिए तुमको अंदर किया जा रहा है। You are understand? अरे मोरे साहेब, हमका छोड़ दिया। अरे मोरे साहेब, हमका छोड़ दिया। हमका ना लइ जा, हम कौनो अत्याचार नाहीं करित। बस अपने मुँह के खराब है और दिला से बहुत मोहाई था पतोहिया का। नहीं, नहीं, कुछ माफी नहीं चलेगी यहाँ पे, हमने सब सुन लिया है, सब। अरे का होई गवा हो? काहे पुलिस आई बा हो मोटका? काहे का आई बा बहिनी, मोटका बहिनी, काहे के लइके जाता है तोहरे सब भाई? काहे के लइके जाता है बतावा? चलिए, हमारा पैर मत पकड़िए। और ए उजरौटी बुढ़िया, तुझको भी चलना है, तू भी अपने बहू पे बहुत अत्याचार करती है। अरे कवन अत्याचार करी थे हो, कवन अत्याचार करी थे? मने टाइम पे खाना पानी और का चाहिए हमका, आए? हाँ, तो ये कानूनन जुर्म है, टाइम पे खाना पानी मत मांगिए, ठीक है ना? अगर आप बहुओं पे अत्याचार करेंगी और समय पे मांगेंगी, तो वो कहाँ से दे पाएंगी? उनका भी तो अपना पर्सनल काम होता है। अरे बहिनी थानेदारनी, छोड़ दिया बहिनी, हम अपने हथवा से पोउब खाब, हमार दहिया गलि जाए, वह जेलवा में झुराए जाब, चर्बिया हमार सगरो घटि जाए, छोड़ दिया बहिनी, छोड़ दिया। अब नहीं छोड़ा जाएगा, अब मैंने कह दिया, आपके नाम मुकदमा हो चुका है तो हो चुका है। आप दोनों को अरेस्ट करके लेकर हम चलेंगे जेल में और 6 महीने आप चक्की पीसेंगी, तब आपको अच्छे से समझ में आ जाएगा कि बहुओं को कैसे रखा जाता है। सासू को आया बुढ़ापा, दगा दे गई जवानी। सासू को आया बुढ़ापा रे, दगा दे गई जवानी। अरे हमरे त आइगा बुढ़ापा, दगा दई गए जवानी। हमरे त आइगे बुढ़ापा, दगा दई गए जवानी। पतोहिया से खाना अउ पानी न मांगी, पतोहिया से खाना अउ पानी न मांगी, जोरी से बोल के ओका ना बोलाई, दगा दई गए जवानी। जोर से बोल के ओका ना बोलाई, दगा दई गए जवानी। पहिला बुढ़ापा बालों पे आया, पहिला बुढ़ापा बालों पे आया, डाइन ने जान बचा ली, दगा दई गे जवानी। पतोहिया ने रपट लिखाई दी, दगा दई गे जवानी। पतोहिया ने रपट लिखाई दी, दगा दई गे जवानी। दूसरा बुढ़ापा आँखों में आया, दूसरा बुढ़ापा आँखों पे आया, चश्मे ने लाज बचाई ली, दगा दई गे जवानी। चश्मे ने लाज बचाई ली, दगा दई गे जवानी। पतोहिया ने अरेस्ट कराई दी, दगा दई गे जवानी। पतोहिया ने अरेस्ट कराई दी, दगा दई गे जवानी। तीसरा बुढ़ापा दांतों में आया, तीसरा पे आया।